कल्लू भैया, एक गिलास पानी लाइके दे दे, प्यास लाग है। हम काहे लाइके देई? जा खुद लइके पी लियो, तोहरे प्यास लाग बा कि हमरे? अरे हम बैठ के पढ़ाई करत हई, तोहरे के सत्यार थोड़ी ना बैठी हई। बड़ी आई पढ़ने वाली, हम बैठ के आराम करत हई, हम नाई जाब लावे आवे, जाओ गरज कहा लइके पी लियो। ए कलुआ, अब पिंकिया, चल तोहन दोनों मिलन के बहुत लड़ाई झगड़ा होइ गया, जल्दी जल्दी से नाश्ता वास्ता कइले और चले के बा नानी के घरे। ए बड़की अम्मा, तब तो बड़ा मजा आई वहाँ, ढेर कुल हम टाफी खाब, बिस्कुट खाब, कुल चीजिए खाब। अरे चुप करते कलुआ, जहाँ जाले तोहन इज्जत उतार देले, लागल जैसे हम कुछ खाए पिए के दियबे नहीं करीत है। अरे आइ गए झिनकुक दादा, सब सामान लेके आइ गए हो ना? हाँ, हमरे पास जतना रुपया रहा, कुल रुपया का यही बैगे में मिठाई भरि के लाया है। अरे का कहो बड़के दादा, मिठाई लायो है? लाओ बड़के दादा, बैग वाला हम्मे दियो, हमहू मिठाइया खाबे। अरे कुछ आए का घर में कि कुल ठूसे का तैयार होइ गयो? ये खाए खातिर नाय मंगाए है, नानी घरे ले चले खातिर मंगाए है। या दादा, कुछ पैसा दे दियो कि कुरकुरे उरकुरे ले आई, कि वही ट्रेन में बैठ के खाबे। अरे हमरे पास अब एक्को रुपया नाय बचा बचा बा, जतना रहा कुल तोहरे माई खातिर मिठाई और रक्षाबंधन ले आयन, ले जाए अपने घरे कुल, नहीं रही है। अरे कहत तो ऐसन है जैसे घर बेच के मिठाई ले आए हुए है। कितने रुपए के ले आए हो मिठाई तू? अरे सेठ जी पूरा 2000 दिहे रहिन, अब पूरे 2000 के मिठाई ले आयन कि तोहरे लिए कम ना पड़े, ना तो केतनो ले आवो कहलू कम बाय। अरे ट्रेनवा के टिकटवा लिहे हो कि वोहो भुलाई गए हो? हाँ, हाँ, लिहे बाटी, यही बैगवा में धरे हई, और आपन जब जायू स्टेशनवा पहुँचू तब निकाल लेहू। अरे जनरल टिकट लिहे हो कि एसिया वाला लिहे हो? अरे एसी वाला टिकट लेवे केतना रुपया कहाँ रहा, जौन एसी वाला टिकट ले ली। देखो यह दादा, ये गर्मिया में हम्मे मारि के भूज डरिहैं, दुइ दुइ ठो लड़िकन लइके जनरल में कैसे हम जाब चलुइया डिब्बवा में? हाँ बताओ, एसी के टिकट ले लिहे होते तो गर्मी नाई लागत, आराम से बैठ के चली जाइत। जाओ, अब हम लड़िकन लइके जाबे न करब, और अकेला जाब, सम्हारो आपन लड़िकन तू। नाहीं, नाहीं, आपन लड़िकन तू जाओ, लइके जाओ, हमरे जीव का सासत ना कइ के जाओ, के देखी लड़िकन के? नाहीं, अब जिंदगी भर हम देखेन, अब 8 रोज तू नाहीं देख पइबो दादा, देखियो तू लड़िकन बच्चन का सम्हारे, हम अकेला जाबे। जाओ दादा, सोचे रहन आराम से 8 दिन के सुकून के नींद काटब, हमारी के लड़के जीना हराम कइ दिहे अब।